बरसा, अरे बरसा हे दायु बरसा। ए भैया, आज झमाझोर बरसत बा हमरे वारी तो। अरे भैया, बरसात में नहाए के मजा अलग बा। आहा, मजा आइ गए। अरे बरसा हे दायु बरसा, अरे बरसा हो दायु बरसा, हमरे वरिया तनी जोर बरसा। आ ले भैया, ई पानी जौन बरसत बा, बहुत फायदा करे। धान वान बैठाई ले हई भाई, बस पानी कमी बा। जितना ही झकाझोर पानी बरसे, उतने बढ़िया धान होए। घियर घियर बरसै सावन कै बदरिया ना, घियर घियर बरसै सावन कै बदरिया ना, बदरिया ना, हो बदरिया ना, घियर घियर बरसै सावन कै बदरिया ना। अरे पानी बरसै झाकाझोर, मन मा उठैला हिलोर, मन मा उठैला हिलोर, मन मा उठैला हिलोर। अरे मनवा चहकै जब चमकै बिजुरिया ना, घिरी घिरी बरसै सावन कै बदरिया ना। होले होले, तनी जोर से बरसा हो दायु राजा, तनी जोर से बरसा। मजा आवत बा। अरे बनवारी बेटवा, कहाँ यही बरसतवा में नहात हा तुहूँ? अरे छेदी काका, देखत हा, आज इतना दिन बाद तो लहरिया एक बरसत बा। ए अषाढ़ में ना नहाए बरसात के पानी में तो बेकार ही बा। अरे आवा हो छेदी काका, आवा तुहूँ नहाए लिया। आवा बे सुखवा, आवा तहूँ नहाए ले। अरे भैया, हम नहाए का है, घरे से साबुन से नहाए है। अरे बनवारी बेटवा, बरसात में ज्यादा ना नहा, नाहीं तबीयत खराब होइ जाए, सर्दी में जुकाम रख ले, भोगबा बैठ के। हाँ, सारे बुढ़ऊ जैसे अपना नाहीं नहाता 3-3 महीना, ऐसे हमहू सलाह दिया था, हमहू ना नहाई। अरे तोहरी खान हमें मलिच्छ नाहीं बनाई बा, निकल ले कल्ले हियाँ हमरे घर से। नहीं रे सारे सुखवा, अपनी छतरी उतरी लेके निकल ले कल्ले हियाँ से। इतना बढ़िया से नहात रहे, सारे आए डिस्टर्ब कर दिए। ए बेटवा, हम तो समझावत हई तोहरे भले के ताईं, अब ना मनबा तो अपने पछताबा। ए जात्या बुढ़ऊ, बड़ा आया अकिल दिए हमें। अरे आज तो हम मन भर के नहाब। अरे बरसा ए दायु बरसा, तनी हमरे ओरिया हो बरसा। अरे बरसा हे दायु बरसा। अरे चला हो छेदी काका, नहाए दियन का बनवारी का। लागत बा कई दिन से नहाए ना आया है। हाँ, चल बे सुखवा, चली अपने सब। का करे के बा अपने सबका। जौन ज्यादा नहाए के शौक चढ़ी बा, सरऊ सर्दी जुकाम पकड़ ले तो बैठ के छिकिहे पदिहे। चल सुखे बेटवा, चली अपने सब। अरे अम्मा, आज तो नहाए बहुत मजा आए, बहुत मजा। अरे बनवारी बेटवा, हमहू जब छोट के रहन तो खूब नहात रहन बरसात में। आज वैसे पनिया बहुत बढ़िया बरसा जाने बाबू, खेत वेत भरि गा होए कुली। ले लहरा पर लहरा, एकदम झकाझोर आज बरसा बा। कहो भैया, तोहरे सबके वरिया पनिया बरसा कि नाय हो? हमरे वारी तो भैया मानसून पहुँच गा। अरे कहाँ गए चुलबुला के माई? लावे खनवा वनवा खाई। अरे हमार चुलबुल के माई, ए चुलबुला के माई। का होय? का बा, मार चोकरत हा? अरे चुलबुला के माई, जा खनवा लाया, अरे परस के खाई। अबहिं नहाए वहाए के आवत हई बढ़िया फ्रेश होई के, जा लाया परस के खनवा खाई। दुल्हनिया हमरो खनवा लाया है परस के, तो ला हमहू खाई ले यही लागे। हमरो खनवा वैसे परसी लाए रे दुल्हनिया। दीदी हमरो खनवा लाया है परस के, हमरो भूख लागी बा, खाई ले यही लागे हमहू। हाँ, सब जने यही लागे खाई लिया। अब बाद में चाहे हमरी ताईं बचे चाहे ना बचे। अरे मटकी, तैं 2-4 दिन खाबी तब्बो कौनो फर्क ना पड़े वाला बा तोरे ऊपर। का कहे? का? अरे कुछ, कुछ नाहीं कहत हई। अरे आपन हिस्सा पहिले निकाल लिहिस, ओकरे बाद हमरे सबके खनवा परस के ले आए। जा, जा, जल्दी ले आओ, बहुत तेज भूख लागी बा। हाँ दुल्हनिया, जा ले आओ खनवा जल्दी से परस के, हमरो बड़ी तेज भूख लागी बा। मरे तो जीव का एकदम गति नहीं बा, खाली बाज बाज यही घरे मरे के बा और कुछो नहीं। लिया खा जा। अरे खनवा तो आज बड़ा महकत बा रे, लागत बा जीरा उरा तड़का देहे है का रे चुलबुला के माई? तुमका देखात नाहीं ना केथुआ के तड़का देहे है केथुआ के नाहीं। दा तोरी मेहरारू, तोर तो तारीफो करब बेकार बा। अरे आज तो हमार पतोहिया कढ़ी बनाए बा। आहा, केतना बढ़िया महकत बा कढ़िया बा। अरे दुल्हनिया, ई तरकारी केथुआ के बनाए है रे, बड़ी नीक लागत बा। सरपुतिया के और केथुआ का बुढ़ऊ? का रे, ई रोटियन तेल वेल केस लगाए है? कलिहा वाली बसिया रोटिया तो ना आए रे? कलिहा परसा वाली ना आ, आज बनाए ना आज। तेल लगाए के ओका पराठा बनाए है। काल ही एक्को रोटी बची ना रही, का जानी कहाँ से काली के परसों के बासी रोटी इनका दिए बा। अच्छा, तो ई पराठा या? अरे पराठा बड़ा दिन बाद आज खाए के मिलत बा। खा जल्दी जल्दी, और जवन कुछ और लिए के बतावा, नाहीं तो हमहू जाई आपन खाई। अरे थोड़ी देर रुका, वहीं मटकाओ, अब्बा केहू घटे बढ़े तो के दे। अरे दाल भात खाबै औ खाबै तरकारी, ए मोटका तोहर हम आरती उतारी, ए मोटका तोहर हम आरती उतारी। पूरा रे चुलबुला के माई, इतना बढ़िया खाना आज बनाए है, मन कहत बा तोर आरती उतारी। ए, बड़ा आए हैं आरती उतारे वाले। अरे बेटवा खा खनवा, बतकही बाद में किहिस। हाँ अम्मा, हाँ खात हई। ई का घेचू घेचू बोले बा? ए बेटवा, कहाँ का बोलत बा, तुहूँ झूठे परेशान हा। अरे नाही बाबू, ध्यान से सुना, देखा कुछ बोलत तो बा। अरे कहाँ बेटवा का? अरे हाँ तो कुछ पूरा बोलत बा। अरे ई तो आवाजिया यही वरिया बढ़ा चली आवती बा। कुछ अपने घर में घुसरत बा का? अरे चल बुला के बापा, ये तोरे पीछे मेघा आवत बा, मेघा। ये नहीं मेघा, हमारे बोलत है। अरे मोरी माई हो, ई तो अपने पूरे घरा भरे मेघा मेघा भर जाता है सारे। अरे हट, हट। अरे हे देखा सार, हमरे खाना में बैठी गवा आई के मेघवा। अरे मोरी माई, ई तो मेघवा हमरे लगा आवत बा। अरे बचावा दीदी, बचावा। अरे जीजा बचावा। अरे सड़वाइन, तू तो यस चिल्लातिया जैसे मेघवा काटे मर जाबू। अरे जीजा, मेघवा का समय बहुत डर लागत है। हट, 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 भट सारे, भट, भट, भट। भाग जा सारे हमरे घरे से, नाहीं बहुत मारब अब्बा। हट सारे, हट, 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 हट मेघवा, हट, भाग, भाग, भाग सारे, जाए गड़ही वड़ही में रहा। ये हमरे घरे में का करे आया सारे? हट, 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 हट। हट, हट, भट, भट, भट। अरे, ये हमरे मुड़वा का आवाज परा बुढ़ धनी। अरे बाबू, तोहरे मुड़वा बैठा बा सार मेघवा आई के। ए देखे ना है तो मुड़वा मूती दे सार। अरे बड़ी भाई हो, ई सारे इतना मेघा कहाँ से घुसरी आए हमरे घरा मा? हट, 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 हट। अरे सारी भक्तों का इलाज चपक के बैठ गया बा। हट, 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 हट सारे, हट, हट। अरे बड़ी भाई हो, सार हमरे मुड़वा पास बैठ गए थी मेघवा। ए बचावा हो, गवा वाले घर लागे। वो देखा बहिन बहुत हाँकत रहे। मेघा काटे कुछ ना हुई। अब इनके मुड़े बैठ गया तो इनके सिट्टी बुट्टी गुम होई गए। अब टाइट होई गए। ए मेघा मामा, मूते ना हमरे मुड़े, मूते ना। हट, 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 हट। अरे दीदी बचावा, हमरे मुड़े बैठ गया मेघवा। अरे बहिनी, हम का बचाई? हम वैसे मेघा डर लागत है। अरे मोर भाई हो, हमरे मुड़े पर बैठ गए थे मेघवा, या काटा। चलो ठीक है बाबा, हम बैठ के खाना नहीं खात रहे, नहीं तो हमरे